परिवार में सब मरिन गएन, एक जने करियऊ बचा है हमरे गटई के, ओनहू दिन भर गुछर्रा उड़ावत रही, कतौ लड़के खेलत रही, अब कतौ जाए के स्कूले में मैच खेलही गेदा, ओह दिन मार दिहे रहा पोड़ैया के बेटवा के, देखा आँखी में लग रहा गेदा। अब भाई फूल छूट गई होत आँख के, का करी बपई, आइस बाई छूटत राम। वाह हो, एतनी बढ़िया बढ़िया फूल लाग रहा, कवन फुलवा लइ जाई कि तोड़ डाइस रे? आय, का हो, ई केथक पेड़ आ बचई? जैसे करौंधा फरत बा का रे? का लड़किया के मारा, ससुर के मारा, कुछ बचे का? कुछ न बचे। पेड़ की तोड़ दही, पेड़ रुख होई न दही, एक दिन मरिही घामे बजे, उ छाहे बजे मर गई, तड़प के कुछ कहिया यहाँ, छाहा लेई। आई बपई, बपई, अरे राम राम। आई बपई, बपई, इनका से कोप देखा राम, जब होए इनका से तबई कहीं, दादा के मुँह एक मठ बना है, दादा कहीं, अरे पतोहिया। का बुढ़ऊ? कहाँ गए तोहरे बुढ़ऊ? बुढ़ऊ हमरे गाँव ही कतई। अच्छा, गाँव ही। का बा? काम करवा लिए तू। का करवा दी बुढ़ऊ? अरे करवाबू कि ना, पहिले का बतावा? और बताओ, का करवा दी? आज ये पतोहिया। कहा सही रे, तनी धरवा ले तू। का धरवा ली? अरे गोरू हर मरा जात है रे पतोहिया, तो उल्टा समझ जात हूँ। तू ऐसे बोलता है, यहाँ बुढ़ऊ का करी, कह दे घास लगाई दे, ऐसे कह दे। अरे हम तोहका ई कहा सही, तोहरे से कि हद में उल्टा ही सोच रहा तोहा से के कहा सही, दुस गोरू हैं जे मरा जात है, खाए कोई पानी खाई तब यही, तब दूध देबू, मतलब तब दूध देही। और एक कलुआ बा, हमारा होई, गद्दी होई जुबा, उनका आवन के गाड़ी में बास तब पेली थे। आ एक काम करा, सहारा बन जा रहा बुढ़ौती में, आज तनी धरवाई ले, मतलब वही लगवाई ले, वही खींच दिया ही, कोई पानी तनी का ये पचोहू। चला, चला, हमरे, लगवा लेते। हमरे दोस्ते के पचोहू हो, समझ हमरा पचोहू ही ना हो, हाँ, आवा। चला, चला। आवा पचोहू, आवा, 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 धर आवा, आवा, आवा पचोहू लगावा। लगावा ताई बुढ़ऊ। का ये जाम होई बा का ये? कौनो घोड़ा के सारे चढ़ गए ना का है पर। ये खूब हाथ फाथ न लगा दिहू। अरे पचोहिया उल्टा खड़ा हो गया का ये? अरे सही खड़ा हो गया। चला, बाला। लगावा पचोहू। लगावा। अरे पचोहिया, हाथ है हम जवानी तो हमसे डरा है ना। मारत रहे, आटा काटा एकदम पैदा मार ले रे, समझे? चला बलाए धीरे धीरे से जोर से खींचे। अरे जोरे से मारा है पतोहू, कितना धक्का मारी बुढ़ौती में, धक्का मारत मारत की हमार करम होइ गयो बा। अरे बपई, बपई, अरे राम राम। अरे बपई, बपई, अरे, अरे, राम, राम, राम। ये पचोहू, आज तनी धरा ले तू, मतलब ये लगवा ले तू रच के, खिंचवा पचोहू के खींच ना पाओ। अरे खींच ना पाओ, बाबा रचनी हो गया, माने कि लगवा ले, आवा, आवा पचोहू, आवा तनी। आवा, आवा देखू हमका फोरू ओरू ने। चला। आवा। अरे देखो पतोहिया, अरे पतोहिया, अरे का ये? अरे तू जोर से खींच। फंस गया, फंस गया। अरे हमारी नहीं फंस गया पतोहू। चल। चल पतोहू लगवाओ। अरे बपई, बपई। अरे राम, राम। अरे बपई, बपई। हटा बुढ़ऊ, इतना गाड़ चल रहा, हम ज्यादा मेकअप करेंगे, मेकअप नहीं करेंगे। अरे बपई, तू डाला बपई। अपन। भाई हऊ एकदम बाघा बली, अरे ठोस रहा चरी, लगवा लिए तू का कुछ चला जा, का जे पतोहिया। हम जाते ही ब्यूटी पार्लर हमें जाए बा। अच्छा। हाँ, इतना बुला दे, इतना बहुत हो गया। अच्छा ठीक बा, जा। हाँ। जा, अकेले हमका मारे के बा, का करी? आज करवा दिए हो तू, करवा लिए तू, का चला जात, कुछ घट जात। अरे बापा, ये अकेले मारिए, अरे राम। का रे? यही क्या करते हैं धर्म पे? हैं? अरे बुढ़ऊ के रची कोर बलावे लागे, कहे लागे तो। अच्छा, ते बुढ़ऊ के लिए धर्म बाटे, हैं? तो को कहाँ, कहाँ मेरे, हैं? ऐसे बोलबा? गाँव देश के मारे सुनी का कही, बतावा? अरे, तो हम कहा थे, ये बुढ़वा के लगा, तो का, कैसी पूछ के तई है, का करता है? अरे, तो ये जात रहे, कहाँ रच के पतोह हमार कोरो बलाए ले, तू बलावे लागे। कहाँ गए हो बुड्ढे? ए बुढ़ऊ। तू तो और फालतू में उल्टा सीधा ए काम करता। भैया, ए आ बाघा बली बंसन हो। अरे तू भैया का हो बचई, का हाल चाल बा? अरे हाल चाल तो ठीक है भैया। अच्छा। तू समय 5G सामान हेरत है, हाँ? अरे राजू, ई कुल का बोलत है राजू, 5G, 4G? हमरे का समझ में आ राजू, 5G, 4G? ई तो पतोहिया रस मिली, हम कहे, हाँ, तनी बड़ा बचा लिया जात है बचई, परिवार में केहू बचा ना, यहन एके बार नात ससुरवा, दिन भर गुलछर्रा उड़ावत रहे, ओकर एके ओनहु मर जातन तबो चलत, अकेला ही रही तबो बचई। एक काम करा। तोहका ये पतोह ओतोह देखात है और 20 लड़के तहरा तहाँ ना बोला सके है। अरे तो राजू, लड़किया खड़किया अंगुरी झंगुरी का जो ही कट गया, एक है और अपलंग लग गया कहीं, बुढ़वा हमरे बेटौना का अंगुरी काट दे, गोड़वा काट दे। जानते हैं? तो कोई कोनो काम नाहीं ने? अब हम सोचे कि नैहरे काम धंधा करे हैं, करवाए हैं, तो भाई माने कि काम वाम करे हैं घरे के, अब कई गया पतोहिया, यही वजह से करवा ली, मतलब माने करवा ली। हाँ, हाँ, हाँ। और ओकरे बाद हमार गोरू रोवत है बचई, जाई कोयर पानी कर आई, उसे बतला, बतला बचई, समय पानी आ कहा थे। बतावा ले, बुढ़ाई जाए, 5G हेरत है हमें, हाँ? तोर दिमाग उमाग सही बे? काव करे हम? काव करे है? हाँ, काव करे? ओका पता ही नहीं ना, आजकल बुढ़ापा कितना खतरनाक होत है। अरे, हम ऐसे जात रहे ब्यूटी पार्लर तरफ के, बूढ़ो के ना करो, बुला लेती, बुला लेती, हम कौन गलती कर दे? तू ऐसे बात हमरे ऊपर खड़े। ब्यूटी पार्लर कहाँ करे जात रहे, बता? जात रहे के फेशियल करावे। फेशियल करावे जात रहे, तब तो बुढ़वा लहरियाइन जात। बतावा, हम हेरत ही सारे छछुए, छछुए घरे, आ तू यहाँ एक बुढ़वा लगे मौज मस्ती करते हैं। ऐसे बोलबा? ऐसे बोलबा तो कैसे बोले चाही? चल घरे काम बाटे, बीच यहाँ आके। चला तो किसने उतने रुबात है? चला तो ये तो चला आवा। तो ये। ये पुरान मशीन हेरत है, मन का हेरत है। चल घरे। चल, एक नंबर के चाय बना के ले आओ, जा। बढ़िया चाय बना के लाओ, हम जा कुछ काम धंधा देखा, बस ऐसे टहरे से बीते। बना के लाओ। अरे मोरे राम हो। का मेमियात हा तोहने रे, तोहने जीव अजीरन होई के बा, हाँ? तोहने जी आइल है, जी एक पाला पर ये परेशान कई बहाई दे यार। बे सबेरे चढ़ाए है, हैं? नरक कई दे यार, जीव रोग होई के बा। का बताई? गैस था खत्म हो गई बे, हम जाते खेते में, मार मान करते घास छोल के, अब तो चाय बनाऊ। गैस खत्म हो गई? हाँ। घास से जाता है? हाँ, घास से जाता है। अच्छा, एक काम कर, हमरा, हमरा। का हुआ? घास से जाता है, ठीक, लेकिन एक्टर अनुराग के खेत वहीं बा, ध्यान दे, गलती से उनके खेत में जिन जाए, और वहीं बगल के संतराम प्रेमी खेत बा, जाए जिन, अनाई एक्टर अनुराग जवन है ना, बुढ़वा बहुत छिनरा बा। और भाई पकड़ ले, हम काहे न हो, ठीक बा? वहीं से रहूँ, अपने घरे खोल हम उनका सुधार देब अगर हमरे लगे होंगे तो। सुधार का देबू, इतना बज्जा बूढ़ा, बूढ़ा बूढ़ा ना। अरे आओ तक ले गैस भरा रहा, ठीक बा, हम जात हई। अच्छा, जा, जा, भूखा लागत बा, हम का बताई। अरे बपई, बपई, अरे राम, राम, अरे बपई, बपई, गाड़ी के नस टूट गई बिया की। एक कहे चला जाई प्रयागराज नहा लेई गंगा, लेकिन के जाने जब मरिन गए कहाँ सुनाई। अरे बपई, बपई, अलावा सोचे पानी खाई, सब बनाई खाई के। एक काम बा, आजकल दूसरे पतोहू से नाई बोला जाए बा भैया। बतावा, अब तुरंत ही संतराम प्रेमी गुस्साई गए, कहेन हमरे मेहरारू तू अंदर ले घुसा है। बतावा, गलत गुलत काम हम सोची, हम तो बुढ़ाई गई, हम का सोचब? ये बपई, बपई, बुढ़ापा के ऊपर से जब भरोसा उड़ी, उस ये बात जवान के और लड़के के लगे न जाए, यही भैया आजकल जुग जवान चलत बा। हे टुनक टुनक टुन टुना, डाला आपन चुन्ना। टुनक टुनक टुन टुना, डाला आपन चुन्ना। का जनी कौन कौन गाना। का बचई, का हाल चाल बा? ठीक बा दादा, ठीक बा। कब तू आया भैया? आए दादा, 2-3 दिन भया। का हो नाते, ई बतावा, आज एक जेठ पर जेठ घर रहा बचई, कुछ कमाई धमाई भाई के नाई? अरे दादा, होई कमाई, काहे ना होई? अच्छा भाई, कमाई? हाँ। चला, बच्ची पर परिवार चला चाही हो, चाहे चोरी चमारी करा, चाहे ताला ही तोड़ा, चाहे सिंगराइन करा, चोरी चमारी, मतलब, हाँ, खाना पानी दाना चला चाही। बच्ची, ई बतावा, कौन काम करत रहा बच्ची? दादा, ऐसे ना करत रहे ना। हाँ। भैंसी गोबर काढ़त रहे। आज ये बतई, हो बतई, कहो बचई, अउ तोहका कौनो काम धंधा मिला ना, यहाँ भैंसी को गोबर काढ़े के अलावा? तू तो करही चाही दादा। हाँ बचई, अगर ओका पूछे न करबत का हमार नाना आइ करिही? हाँ। माने कि का आइ बड़े बलवा करिही? नहीं दादा। सही बात बचई। कहो बचई, हाँ। सुने हई परदेसवा में छोट छोट कपड़ा पहिन चला थी का? हाँ दादा। अच्छा। हाँ। का करी बचई, यही देश में हमार जीवन चली गई, यही पैदा भए, यही मरक जो आई बा, और कतौ जाए ना चाहे बचई। हमार तो सपना रहा कि हमहू कुछ पैसा कौड़ी कमाई लेई, कबहू जहाजी बैठ जाई बच्ची। हाँ। लेकिन अब तो मरे के बाद ही सपना पूर होए, जब जाब ऊपर वाले के लगे तब ही। एक बात बा बचई। हाँ दादा, बतावा। कमाए का यार, लेकिन कुछ खर्चा ना आए का, घोड़ा खार। दादा, करब खर्चा। का निपोर खर्चा करना? चला, तो लौंग लत्ता खियाऊ। लौंग लत्ता हाँ दादा। 15 रुपये खर्चा करके बहुत तीर जमा देबा, समझा? अरे तो ठर्रहिया का के लग जाई। हाँ, हाँ, अब वही मेन पॉइंट करे। हाँ। बचई तू एक काम करा। हाँ दादा। चलता खेत पानी दिखाई, उचा बचई, दुइ पानी करे रहे, एक पानी और करे बा, पता लाग सुखाई गयो का। चली, मेरे डाल आ बचई, मेरे डाले डोल न पाओ, गिर जा पुरनिया आदमी बच्ची। चला। चली घुमाई देता। चला दादा, चला। चला बचई। आइए बचई हो पाई। आइए राम हो राम। संझा होइ गई, का बताई, बुढ़वा के चक्कर में कोर बलावे लग। कहाँ उचारी, यूं उचार लेता ही घास बा। के आहू हो हे? का बुढ़ऊ? बाघा बली तू के आहू? आज ई तो हमरे दोसवा पतोहिया आज। हाँ, हाँ, दादा। आज ये बपई हो बपई। का हो, ई देखा हमार सरसोआ, मारू का चपहाई पूरा रख दू। अरे बाप रे, तो का चपहाई खेतवा, घास उचारे ही ना, तोहर खेतवा साफ होए। घास चार तुहार से बस चले, हमका उचार दिया। तब ये हे बच्ची ना पे। का हो गए? का हो दादा? हे देखा उचार दिया बा, भाई गरमातू बा। अरे दादा। हाँ? जाए जा। थोड़ा ठीक ठाक है। अरे घोड़ा सारे ठीक ठाक है, तू शादी करबा का, प्यार करबा का, घोड़ा अरे का? नाही दादा। नाही दादा, नाही। करिए, हराम ददुआ, ई डाई यूरिया पोटाश ही तोरे खातिर डाई है लाइक रे। ई हमार गेहुआ मारू एकदम नाश कर धई गेहूं। कौन आज करे? का उतारू चारे ही बतावा हमका। तोहरे खातिर ई लाई है, डाई पोटाश यूरिया। तोहर खेत में साफ होए? दादा, तोहरे खातिर गान मराई की, ई पूरा का बोए बाचन, ई हमर फलाने बहू का कटर चली जाई। कितना गुस्सा है? आज ये तो कुफारा निकले, ये काम कर, लगाओ संतू के लगे फोन, संतराम के लगे फोन लगाओ, नहीं तो वहीं बनाई दिया तुम्हारी इज्जत। अरे बुढ़ऊ, तू इधर इधर उनका परेशान करते हैं ना से। अरे शान नहीं भाई, तू भोग जाबू कहाँ सही, मान जा अरे बाबा जा की बच्ची। दादा। लहिए मान जा, जब वही कहे कोई रच आवा लगवाई लिया। सुनू नाई, हे हमार बा, मेकअप बिगड़ जाए, हमार हे बिगड़ जाए, हो बिगड़ जाए, तब तो बहुत ठिठोली बताऊ, पहेली बताऊ, किस्सा। अरे तो बलाए तो। अरे तो बलाए हतऊ, छोट बला चली आओ, कौनो उपकार ना कही दू समझू। एक काम करा, संतू के लगे जल्दी फोन लगाओ, नहीं तो मुँह उफाड़ा निकले हमरे। अन्ना से उनका परेशान करता बुढ़ऊ। अरे सार कहा तई बहिन, सोई जा मुँह पियरवा में तू। अच्छा, ज्यादा बिगड़े भी लगाओ समझू, हाँ, लगाओ जल्दी। लेकिन चढ़ के चला रहा ऊपर चढ़ के ऊपर का? अरे हाँ, तोसे प्यार कर जात हई, प्यार करे हई। हमार का फेटियन धर तू, हम तोसे ठिठोली, मतलब, चढ़ा जात हई परा। लगाया तही। लगा फोन। इतना हेलो? हरामखोर पतोह केहू न दे भगवान, भले हमका ना मिली। हमार एक ठे बा, उ बा दिल्ली में करवावत है काम। हेलो? अरे भतारे के लइके। हेलो? आज तू हो, तू देख तू ही खेत बाड़ी, हम कम से कम आराम करी, पुरनिया आदमी करे ना ते बच्ची। हाँ, सही कहा थे, गलत कहा थे दादा, बच्ची? सही कहा था, सही कहा था। हाँ। हाँ, ये कुल तो देखा फोनवा में आई लागत बा जल्दी। तोहरा बहिन रही होइहीं त एकदम गुलछर्रा उड़ावत रही होइहीं, नहीं करा। जैसे तू मेव मेव बतलात है। अरे हाँ दादा, जा, बतला चाहिए हमरे ओर से, बतला था दुल्हनी ओर से। नंबरवा ना लागत। फोनवा ना लागत बा। अरे तो ना लागे भाई, तोहका हम लगा दियब ना। लग गए, चुप रहा, बोला। हाँ, जल्दी बोलावा। का चुप रही? का तोहरे हम पति देव डेराब का? हेलो? हम डेराइ जाब का हम? बोलावा उनका जल्दी। सुनो ना, ये बहू जवन आई है ना, बहुत हमका गरियावत है कि चला उत खेतवा में। अरे गरियावक ना, इनका भाई फेंक देब ही रसोइया में। जल्दी चला आवा, बताई तू, चाहत हो अपने मेहरारू सही सलामत तू। हाँ, ये इनके खेतवा के लगा बाटी मेड़वा के लगा। जल्दी रखी चला आवा तो। हम अन्ना से बुढ़ऊ बरसता हमरे ऊपर आके। हम मर गए होई तो अब हाँ, जल्दी आवा। हमार लूट ले जाते हैं घरा दुआरवा दिन दहाड़े। बाघा बली बनी हऊ, हरे राम राम। ए बुड्ढे, कैसो? देखो, हाँ, गरियावत है। जनाई परत बा, हया राजा भैया के बॉडीगार्ड एस काचा ये बुड्ढे। एक बात बा बचई, बाघा बली ज्यादा न बना, नहीं गर्मियाँ झर जाए। ई सब तोहरे खातिर डाई, पोटाश, यूरिया, दादा गाय में तोहरे सही खातिर लावत है, मरत है दिन रात। का भा, का भा, बतिया का भा? तोहरे को फारा निकले, बताया? का बतिया, का बतइबे, का भा, का दिक्कत बा तोहके, बोला? हाँ, का दिक्कत बा, दिक्कत तू समझ बा का? का परेशानी बा? तू तो ये जो बुढ़ात जैसा बुढ़ात है, सब तोहरे अंदर गर्मी पैदा हो। परेशानी है बा, हमका मेहरारू चाही, मेहरारू चाही, हमका परेशानी है बा, दे बाबा। मेहरारू लेके बुढ़ाई जाए तू? हाँ। चला एक शक्ति ना मेहरारू लई। बना जाए है। एक बात बाबा की हमसे उल्टा न बोला ना कि भाई हमार हो गया, हमार कार्य हो जाए। दंगल, समझा? बूढ़ो लागत आ छठिया जावा। एक काम करा, करे हो अपने मेहरारू मन भर तू करे, हाँ बतावा, ये हमार साथ हो, आज पूरा काम चली जात यही, इनके खातिर पूरा ही खून पसीना एक करत रही, हाँ? तो का घर ही कहे बुढ़वा खेतन जिन जाए ना? बतावा, समझाए ना? बाप रे बाप। ई घटिया रे बुढ़वा खेतन सबके रख तू चल ले। तोहार से एक बस बुढ़वा चला अंदर से लागन बेमतलब के। तोहार से एक बस चला, बूढ़े पुरनिया के लग भाग उधर गया। आ, बताओ। ए, बुड्ढे, ए, सुनो। ए, देख बताई, अरे घोड़ा का रे, तू का तो बैठा है? अरे नाही। अरे, कम से कम दादा पहले पद बतला, घोड़ा का रे। अरे दादा, कहा था जाए, जाए, अब नहीं, अब का कही दादा? का कही दादा, का कही? अब नहीं आई ना। दादा का अपन बहिन दे दिया था ना। ए बुड्ढे, हाँ? बहुत अंड बंड तू कब से बोला था, अब हम लोग ना बोलते रहे, सुना पहले। हाँ, फिर? कहाँ तोहार उचारे बा, हम तो नहीं देखत है। कहाँ उचारे बा? ई का तोहरे अखियन धुरंधर चला के बा कि कोपा चली गई, हिल गई बा? ई का बा, पूरा नाश कर दिए बा का भाई? अरे, तो का कहे रे बुढ़वा, हवा झगड़ा कर, हाँ? हवा कहाँ करे चल जाए खेते में? आई मेरे का ए, मैं कुमरा खा, मारे हमारे खेत करावत है। अब की मिल गया बुने? बनाई ये तो। देखत है, कितना हरामी बुढ़ा बा। ए नाते, हाँ। आपन बहिन देखो, इनका संतुष्ट खड़ा हुआ। नहीं, चलो यहाँ से। चला। चला, चला दे। देखत है बुढ़वा कितना अंड बंड बोलत बा। समझा ये था। इतना हरामी बुढ़ा भाई। ये फलाने बा तो का समझा ये था, आई जाऊत ना। अब की तोहका हम ही काम रहे। चला, चला दादा, अब ले आई, चला, चला। तोका घर ही समझाए करे खेतन जिन जाए, लेकिन तोर दिमाग उमाग कहाँ बा, हाँ? तोका और हमारी में घास ही ना मिली, हाँ? बुढ़वा खेत में घास ही रहे, को तो घास ही ना रे, का करी? चल, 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 जल्दी चल, जल्दी चल। ना करब हम बियाह। अरे यार, तू इज्जत करा दे हमार।